हे जीजा, तोसे एक ठो बात बताई। अरे, ये सब का, हाथ वाथ का पकड़त हो, ऐसे दूरी अरे, तो ठीक। अरे, देख के बाहर हटो। हे। का हुआ? कहाँ जात हौ? अरे भाई, कहूँ जाए हम, तुझसे का मतलब है? हरदम टोक दिया करत है। हमसे मतलब है, जाओ कुल सामान ले आओ, मने गोझिया गुलगुला ना बनी। किया का खरती बनइबो? जीजा कहते कि हम अइबे ना करब। फोन कइके बात करेउ? हाँ, हम उनसे बतवाने ना, कहते हमरे टाइम ना है पास। अरे उनसे बात कइ लो, कह दो आओ खाए का चला जाओ। हम भाई ना कह पाए, तुही बतवाइ लियो लगा, ठीक है? हमरे पास उतना टाइम है ना, हमरे तोहरे कुछ बाटा ना है। जैसे ला, ला, फोन लगाओ, ला बतवाइ ली। अपने मोबाइल से बतवाइ लियो, हम कहते हमरे टाइम ना है, अब तू अलगहिन आपन तार लगाए। तो ठीक है, जाओ कुल सामान लेके आओ। जब पहले बतवाइ लेबो तब सब सामान आई। मने वो यहाँ तब बनी, नहीं तो ना बनी। नहीं तब तो नहीं बनी। काहे हमरे मुँह पेट ना आई है? अरे तू केतना खाए लेबो भाई? कलिया तोका पर्चा बनाए दिहे रहे ना सामान लावे के, हाँ। कुल सामान लेके पर्चा धरे हो? बनिया है दयान। तो ठीक है, जाओ ले आओ सामान, हम फोन लगा के जीजा के बुलाइत है। हाँ, तू बुलाओ, और जब वो आवे कहिए तो हमरे लगे फोन लगाई दियो। ठीक है, जाओ। खून पिए रहा। खूने तो तोहार दिन भर पीत है, खाना कहाँ खाइत है? हेलो। हेलो। नमस्ते जीजा। खुश रहो, का हाल है? बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है। का करत हो? लेटा रहन। लेटा, हमने आवत ना हो? अब हम कहाँ आए पेबे भाई? अरे चला आओ जीजा, खाए के चला जाओ, दीदी के ले आओ। दीदी तोहरे तो जाइन न पइहैं। काहे? असल में यहाँ गन्ना पतहरा जात है ना, काल गन्ना बोए के है। तब मने तू कइ लियत हो कमवा, एको काम करते नाई हो। अरे कइ लीत है नीक बेकार, जौन कइ पाइत है जौन करीत है, नहीं तो वह कइ लियत ही। अच्छा ठीक है, आए के और खाए के तुरंत चला जाओ, कोनो दिक्कत नाई है। हाँ। हम तो कह रहे हैं का झूठे परेशान होई भाई अब। और ना अइबो तो कि हम दूसरे रिसियाई जाब, एको दाई आवत ना हो तू। रिसियाई जाबो? हाँ। वाह लियो। चलो ठीक है, आई, परेशान ना हो। परेशान ना हो, आओ जल्दी से, ठीक है? हाँ। अरे तो मने कुछ बनाए ही नीक से। मने आइबो तो हम बनाई नहीं, नीक चीज बनाए ही, आओ जोन तुहका पसंद है। हाँ। तब तो आई। हाँ, ठीक है। अब तनी नहाए धोए के बढ़िया कपड़ा लत्ता पहिर लेहो। अरे ठीक है महाराज। चलो ठीक है, रखित है। ठीक है, ठीक। ठीक है। ए भाभी, का भैया? बन गा? खाना अभी नाई बना भैया, तोहार जीजा आवत हिन तो कई आइटम बनावे के है ना। तब का करी, हमें खाना दियो बनाए खाली। जाओ, वो मंदिर में भंडारा लाग है, तब तक खाओ, तब तक अपने घरे हो जाए, तब खाई लिहो। हम वो ना जाब खाए, हाथ वाथ धोए के नहीं बनावत हैं। अरे ऐसन ना कहो, नहीं तो जे सुनी ते मरबो करी, ठीक है? काहे मरी? मने हम अपने मुँह से कही थे कि उनके मुँह से? अब क्या सुन ली तब? सुनिए तब सुना करिए। सुनिए तब सुना करिए। जाओ खाए आओ, भंडारा में ऐसा ना होता है, साफ सुथरा होत है, ठीक है काम? ना, हम ना खाई जाब भंडारा। तब भूखे रहबो? भूखे ना रह, बनाओ हम खाई। तो टाइम लागी बनावे, ठीक है? गोझिया, गुलगुला, पकौड़ी उकौड़ी, ढेर सारा सामान बनावे खाए। तब का करी, जाई तनी भर खाए आई भंडारा? हाँ जाओ खाए आओ, पूरी सब्जी बना हुई खाई लियो, हलवा ना खाओ। हाँ तनी भर खाई। हाँ ठीक है जाओ। ले जाए पानी छोड़ दी हौदी में। हे। का हुआ? आज तो खेतवा में रहबो? अरे लहवा हवा कुल तू डारिन, रस्ता लगाए दीन, यही मैं यहाँ देखे तो आवत ना आयो खेते में यहाँ। और तू आवत हो? तब और का? आई बार बार झपसाए हो, जाओ तनी दाढ़ी वाढ़ी सेट कराई लो, बार बार कटवाई लियो। ये का है? जीजा आवत हैं। हमार बियाह देखे आवत हैं? बियाह देखे ना आवत है, लेकिन कहिया कि हाँ ठीक ठाक हैं। अरे भाई, तो जब देखे के रहा तब देखेन, अब कौन जरूरी है देखे कि ठीक ठाक हैं? तुहका केहू समझाए ना पाई। आए हुए वहाँ हमें ज्ञान बताओ, हमरे बराबर से उन्हें कौन तकलीफ है भाई? अब जाओ सामान ले आओ। कई चक्कर तुहसे कही कि वह आवे कहिन? हाँ, आवे कहिन। हाँ, तो सामान हम अब्बे लाके पहुँचा देते हैं। जल्दी लेके आओ, ठीक है? वह तोहार छोटकना भैया जौन है, वो भूखान है, ओका भेज देना मंदिरिया पे, भंडरवा में। जाओ दादा, तोरे घरा भर तो हमें बहुत कचवाए डारत हो, ठीक है? तू ना कचवाए हो, एक काम नहीं सुनत हो। हरदम हमरे हुआँ बारे के पीछे परी रही है, कहूँ कपड़ा के पीछे परी रही है, एक से एक गुनिया बताए रहत, काम और ना बिलगाई कुछ। ओहो। नमस्ते जीजा। खुश रहा, और बढ़िया है? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है, इंतजारे करत रही लागत है। बनाए वनाए के इंतजार तोहार करित बाटे। हाँ। हाँ, बैठो, हम जाई पानी लाए, तोहार गोड़ वोड़ धोई दिया है। अरे नाही, बैठो हो, पुराने जमाना के का तू लइके चलत ही कुल। अब वहाँ देखो निचवा बैठत ही। अरे ठीक है, तू बड़ा हो हमसे। अरे ना, बड़ा छोट कुछ नाहीं देखा जात है आजकल, बैठो। जीजे तो लागित है। हाँ, लागत तो जीजे हो। कि कहूँ हुआँ जेठ लागित है कि छुई नाहीं सकत हूँ। नाही, ऐसन कौनो बात नहीं। तो जाई लाए आई समनवा, खाओ आओ, पानी वानी पियो। गोझिवा? हाँ। अरे नाही, अबहीं तनी भर रुक के लाओ भाई। अच्छा। और बताओ हाल चाल? हाल चाल बढ़िया, अपने बताओ, दीदी कैसन ही? ठीक ही। हाँ। अब वह गन्नवा पतहरे के रहा नहीं, उन्हों कहिया लिहा आई। अरे चलो ठीक है, गोझिया जी, अब बांध देब तो लिहे जाओ दीदी खत्ती। हाँ। और बताओ, नैहरे नाई गई? अब जीजा तू आवत रहो तो कैसे नैहरे चली जाई? चली जाती तो हमार तोहार बुराई हो जात भाई। अब तू हम हियाँ बुलाए लेती हो, अपना नैहरे चली जाती हो। तो वह तो बतिया है, घर में और केउ है? है, वह कहा ना। हाँ, तो हम आगे पीछे चली जाब। खाना में का का बनायो? गोझिया बना है और गुलगुला बना है, आलू वाला पूड़ी बना है, छोला बना है, अरे, और पनीर का सब्जी बनाए है। बड़ा आइटम बनाए दियो। ब्रेड पकौड़ा बनाए है। तब तो ना खाए पाइब इतना सामान। अरे, यक्के बार में ना खायो ना, कुछ देर रुक रुक खायो। एक एक घंटा बाद खावा कर। तब का, ब्रेड पकौड़ा छाने ना आई, हम कहे नहीं है, तब गरमे गरम दिया। तब ठीक है। हाँ। एक काम करी, पहले दाल और चावल थोड़े निकाल दियो। अब तो जीजा कहा तो दाल चावल, दाल चावल नाई बना है आज। अच्छा, नाई बनायो? हाँ, चावल बना और छोला बना है। हाँ, तो छोला और चावल निकाल दो, थोड़े खाई ली। हाँ। ओकरे एक घंटा बाद में तब और आइटम खाब। ठीक है, ठीक है। निकारो भाई। चलो ठीक है, तू हाथ वाथ धोए आओ मैं। हाँ, पानी पिया ना पीबे। हाँ। खाना निकारो डायरेक्ट। ठीक है। हाँ, खाएन ना है आज घरे ही से ना कि हुआँ ससुराल में जाब तो दबाए खाब। जीजा। का हुए हो? कहाँ भागो यार, हम घरा हुआँ तोका हेरित। अरे नाई जानत हो, दुई बाजी बाथरूम गेन बाबू। काहे, दस्त वस्त आवत है का? दस्त नाई आवत है हो। हाँ। तहार मेहररुआ हो ब्रेड पकौड़वा खवाई दिएस। अरे। नाई खात रहे, जबरदस्ती खवाई दिए दुई ठू। हाँ। तब से ना पेट थोड़े गड़बड़ होइगा। यही सो के बनाओ, हम जल्दी नाई खाए थे ये सब। वन तौले कुल मसाला वसाला झोंक देत ही यार। अब का बताई, जीजा जीजा कही का है? हाँ। खवाई दिए सिस्टर। तू कहन की जगह नाई है। लेकिन मन बनाए के हिस। मेहरारू के बाते पे यहाँ तू ऐसे लौरिया जात हो। अरे। एक काम करो, हाँ। ऐसे ही से डब्बा बहाई दियो घरा और चलो चौराहे पे चाय पिया ले। अरे नाही भैया। हाँ। अब भाई हाथ वाथ सबुनिया नाई किया ना, ओकरे बाद में यहाँ चौराहे उराहे चाय पानी पिए ना जाए पाई, पता ना कब लाग जाए। अब हुआँ चला जाई चाय पिए। हाँ। और कहीं खुल जाए भाई हवा। अरे यार जीजा, अब का बात बताई, ठीक है, अब ना जाए के तो जाओ घरे बैठो। हाँ। और हम जाए तो बाकी तू टेंशन ना लियो, खाए पिए के दिक्कत ना आए है बाबू। मिनट मिनट पे यहाँ चाय पानी पियावा करत ही। तो हिसाब किताब से खाओ पियो ना। जब नाई खाइत पीत है तब कहती जीजा अब बस, अब होइगा, तो हमें नाई मोहात हो, यही मेर कहे लागत ही। नाई, जब यका कहत होई ना कि बस होइगवा, बस तू पहलवान बने लागत हो। हाँ, तब जनते हो, तब का बताई उम्मन। जाओ, घरे जाओ। अरे, कहे के मतलब हारे वाले थोड़ी हन, भले ना हजम कर पाई, खाए लिया। नाई तो हारो ना, हाँ, चाहे पेट फाट जाए और कुछ हो। जाना नाई हो, अब आए ना तो तनी पिचका रहा, तनी देखो ऊंच होई गए पेटवा। नाई ऊंच होई गवा है, लेकिन दर्दियो बढ़ा होई। दर्दिया तो बढ़े है बाबू। तब जाओ, जाओ। समझन ना हो बात कहीं। हाँ। हाँ। आइटम ज्यादा बनाई दिए, लालच भी लागत है ना। अब हम सोची थे कि कौनो मेर एडजस्ट कइके पूरा आइटम खाए डारी। खाए लिहो तब जाओ, कौनो दिक्कत ना है। अब रतिया चाहे रुके के पड़े बाबू, भले टाइमिया नाई रहा। हाँ, कौनो दिक्कत ना है, हम बड़का ड्रमवा भरवाए देते हैं, बहरे पानी रखवाए देबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। वह लेके जाओ वहाँ खेते, वहीं से आओ, मुँह धोए लिया करो। अरे, वैसे मुँह ना धोई बाबू। अरे यार, लोटस पानी निकाल के डब्बा में डाल लियो, ओकरे बाद लौट के फिर लोटस निकाल मुँह धोए लियो। हाँ, तब ठीक है, ठीक, ठीक। जाओ, जाओ, हम जाए थे चौराहे। बहुत तेज गुड़गुड़ात है, का बताई। अरे भगवान। हे किसान। का बा? बैठो, बैठो। कहत रहन ना, तनी चौराहवा से ना जाए के, और एक खुराक दवाई लेउ तो हमरे खातिर, पेटवा गुड़गुड़ात है हो। तो खाए सांस लेवे न करबो तो पेटवा गुड़गुड़ाई ना। अब भैया जब खाए आए ना तब खाबे ना करी। अब दुई कटोरी पकौड़ी लाइके छान धई दी तभी ना कहबो कि ना खाबे हम। अरे। तो खाए ले वो भल से पेट गुड़गुड़ात है। नाई समझत हो भैया, अब खाए पिए आए हैं, जब खाबे पियब ना करब तब का हुआ, अपन चेहरा दिखावे आए ना है। लागत है घरा खाए के नाई मिलत रहा पकौड़ी उकौड़ी। बनाए के देते ना रही बहिनी तोहरे, तब कहाँ से ना खाए के मिली? दिमाग खराब किया हो। एक बात बताई, परपंच ना बताओ भैया। 10 रुपया दिए ना, एक खुराक दवाई ले आओ। पर लागत है तू खाए खत्ती आयो रहा। वह लियो, वो देखो बलाए के तो बेइज्जती करत है, कहते खाही खरती आए रहा। आखिर नाते रिश्तेदार में यहाँ आदमी का करे जात है, खाही पिए खरती तो जात है, त्योहार है, तब खाब ना तब का करब भाई? भले ठंडा पी के काम चलावे के पड़े, हजम करब कौनो मियर, और खाब। जीजा। का हुई हो? कहित है ना, यह बगिया देखो ठीक ठाक नहीं है। बगिया तो ठीक है, लगभग हुई 4-5 बीघा में। हाँ, तो एक लोग गउँवे के हुए, तो वो बेचा चाहत है। तो इनसे कहा रहन लइ लियो, तब ये कहत है हमरे पैसा नहीं है, अपने खेतवा के बगलिए है। अरे तो जैसे हम कहत रहे, हाँ। तू ना लइ पाओ तो हम लइ ली भाई। तू लइ लेबो? मने तू जानत नहीं, पैसा कमी थोड़ी है हमरे पास। तो बातचीत कहो करी, तू ही लइ लो, कौन दिक्कत है, घर ही में नहीं तो हो। हाँ, तो तू बातचीत करो। और हाथे से ना जाए ना देखे। हम कही थे कि वैसे 3-4 लाख के तो आम बेच लिया करब हो। तब देखने हो, अभी कितना नीक पेड़वा है, बहुत आम फरत है। नहीं, तू बतवाओ। हाँ, अच्छा, एक ठो बात पूछी जीजा। पूछो। तू हमरे नंदिया से कैसे सदिया कइ लिहे रहो? तोहरे लायक है ही ना, लेकिन कैसे कइ लिहे रहो? अरे, अब नाई जानत हो, पुराने जमाना में यहाँ अम्मा बप्पा कइ गए। हाँ, असल में यहाँ उनके सबके सामने हम कहीं नाई पाएन कि नीके नाई ही। हाँ। और जैसे लड़कियन के यहाँ पहले नाई देखे के ले जात रहे ना, बचपन में होइगा। और जैसे हमरे देखो कहाँ बैठत है जोड़ा, लेकिन अब अरे भाई, तोहरे सबके तो बैठते हैं, अब हमरे नाई बैठत है, लेकिन अब का करे, हम केहू से कहाई जाई। तोहरे धना वना है नहीं जीजा? वाह लियो, मने हमरे 15 बीघा खेत है। अच्छा। तब, और ओकरे बाद में यहाँ ट्रैक्टर, टाली, कुल सब व्यवस्था। जान लो कि केहू के यहाँ मजूरी नाई दिए खाए। हाँ, हाँ। ट्रैक्टर टाली वाला। अपने जेसीबियो जोतित सुने बोइत है। चलवावत हो। जेसीबी तो ऐसे किराया लेके चलवाइत है, कुछ हमहू पाई जाइत है हमन। बिजनेस फैलाए हैं तब तो टाइमिया नाई मिल पावत है हमें। आखिर ये काहे कहन कि लइ लिया? पहुँच है, पहुँच तब्बे कहने कि लइ लिया भाई। हाँ, वो अपने मन से कही थे तो वो कहा थे उतना हमरे पैसवे नाई है। उवे कमात है ये नाई है, तब कहाँ से पैसा रही? कहीं तक चला जाओ कमाए तो जातो नाई है, घर छोड़ के जाए मने नहीं कहा। जब तहार बियाह शादी नाई भई रहा, तो उन्हें अपने पैसा से हम दुबई भेजत रहे। हाँ। हाँ, कि चला जाए। हाँ, हाँ। लेकिन नाई, किस्मते नाई साथ दिहिस। वह कहे के मतलब कहीं कि हम जाबे ना करब। अब आज गए होते तो कुछ लायक रहते। लायक रहते कि होइ सके तुमसे सदिये ना हुअत। अरे भाई, ओकरे नक्शा बहुत है सारे के। हाँ, उ नक्शा में बाउर रहत है। नक्शा तो है, हम जानित है। कुल मा ऐब लगावा करत है। हाँ, हाँ, ऐब लगावत है। अब इतना नीक सुखियो, तोरे में यहाँ कब्बो न कब्बो ऐब निकारा करत होई कि ये नीक ना ही। अरे, कभो मोट कहे लागत है कि तू हमसे मोट हो, कभो कुछु, कभो कुछु का, कमवे नाहीं कर पावत हो, तो ई नाहीं कर पावत, खानवे नाहीं बनाए पावत हो। अपना खात है, ठीक है, हाँ। देही लगते ही नाहीं है। वह तो। इनका दीदी हाँ। कहत रही कि कौनो दवाई बताई दियो। मोटाई वाला? हाँ। हाँ। तो जैसे हमार भैया खाई ले तो मोटाई जाए। हाँ। तनी भर देखे में ठीक नाहीं लागत है। हाँ। हम कहिन कि भाई, हमें कहाँ पता है कि मोटाए वाला कौन दवाई, तो कहिन तू खायो है। हमें बताओ थी कि तू खायो है। मने ले हाल। अब पर्सनालिटिया देख के बताओ थी ना। वैसे तो जोड़िया हमार तोहार बैठल रहा ना जीजा। अरे तो बैठल रहा तो का करी, चलो आओ चलिए। हाँ चलो घरे अब। मटरवा फुलान है लेकिन अभी फरत ना है, ना तो दाना वाना छौंक दी, जीजा खाई लेते। हे भाभी। का हो भैया? जीजा कहाँ है? घर है, कमरों में हईन। बारवा कुल दूर लड़कवे ना भीड़ लगाए का थे जीजे के रंग न भाई। बतायो ना, यही नाते उन्हें ताला मारी आए ना, बंद कर आए ना कमरवा में, ठीक है? खिड़की बंद कर दी हुए? हाँ। वो बड़ी महंगा कपड़ा पहने, बिल्कुल नहुआ खराब कर दी है। नाही, नाही, उन्हें नहुआवे नहीं दिए खाए। पर हम नहुआई रंगा। वाह लियो, अब गौवा वालन से बचाई लेबो तो अब तू नहुआइबो? इतना निका कपड़ा उपड़ा पहिरिन खराब हो जाई भैया। तो रंग न नहुआई तो गाँव वाले कैसे जान पाई उनके कि गए रहे ससुरारी है? अरे ठीक है, कौनो दिक्कत नहीं रही। अबहीं कहाँ जाता है जीजा, होली के बाद जइहैं। हाँ तो जाई रंग उंग खरीद लाई। नाही तू नहीं है, तू का डाले के नहीं है, ठीक है? नाही लगावे के है। अब यहाँ जिद ना करो भैया। तब उनके गाँव वाले कैसे जान पाई कि ससुराल गए हैं जीजा? हे भगवान हो, 2-4 दिन के बाद जीजा के भेजा जाई। तब वो हम रंग लगाई। तू मनबो नाही? ना। तब ठीक है, जीजा से पूछ लियो, अगर लगवइहैं तब लगाई दिहो, नहीं तो फिर कोनो बात नहीं। अरे कपड़ा में ना लगाई, मुँह में लगाई दियो। हाँ, मुँह में लगाई दियो, लेकिन कपड़ा में ना लगाई, कपड़ा बहुत सुंदर पहिरे हैं। हाँ, ना लगाई दे, खरीद उरीद लाई। हाँ, ठीक है, जाओ। दादा रे दादा, मुँह जरी था अब घरे, फरन आए हैं तब का आओ। हे भैया। हाँ जीजा। कहत रहे हम जाई थे घरे। हाँ। पौनही होई गई, एक दिन बहुत है। है ना? अरे हाँ, वो तो ठीक है। खाना पानी खाए हो? खाना वाना खायन। हाँ। और 5 बीघा उहे गन्नवा बोवे के है, उत्तर लंगिया वाला। हाँ, हाँ। तब मजूरे कहे हन, नहीं तो मजूरवे ना मिलिहैं, तब दिक्कत हुई जाई। ना, ना, बोआइ लियो, हम हो जाए थे, हमें एक ठो जरूरी काम है। अच्छा, अच्छा। तब दुआ पहल के हो जाए, आए, तब अब चलित है हम। अच्छा, जय राम। जय राम, जय राम। हे जीजा। तो फिर आयो और का? तनी सुनो, अब तब जायो। ठीक है, चलित है, हाँ? ठीक है, ठीक। का हुआ? हे जीजा, तोसे एक ठो बात बताई। अरे, ई सब का हाथ वाथ का पकड़त हो, इसे दूरी अरे, तो ठीक है जीजा, को कौन दिक्कत है? हाँ, हाँ, ठीक है, बताओ। कह रहन बुरा ना मानो तो बताई। बताओ, काव ना बुरा मानब? कह रहन ना। भाई, दूरिन से बतुआओ, जौन कहत रही हो, वैसे दूर खड़ी रहो। ना ठीक है का? ठीक है, लेकिन कह रहन कि शादी हमसे कइ लियो। तुमसे शादी कइ ली? कौने खुशी? तू बहुत नीक लागत हो हमें। आखिर हम नीक लागित है, और एक जने हुए हैं तो उन्हें का करबो? बे, उनसे सधत पटत ना है हमार। तोहार शौक सिंगार पूरा नहीं कर पावत है? तोहरे अंदर आइ गए लालिच, सीधी सी बात है। हम्मे खाली तुमका पावे क है और कोनो चीज नाहीं। मेहररुआ ऐसे कहत ही कि खाली हम्मे तुमसे मोहब्बत है और बाकी कोनो चीज से मोहब्बत नाहीं है, लेकिन तोहरे अंदर आइ गए लालिच। अपने आदमी के छोड़ के तू हमरे ऊपर लट्टू भई होय ना, सब हम जानी थे। खेतवा बरिया हमार धन दौलतिया देख के लालिच भई होय, ठीक है? और रही बात ये कहे, तो हमार मेहरारू नीक ही चाहे बेकार ही, वो हमरे लिए सोना ही। बाकी तू अपने आदमी के साथे खुश रहो। और जय राम जी, अब हम जाइत है। नहीं करबो मने? भाई साफ साफ जवाब दे दिया, तब तू काहे के यहाँ पीछे पड़ी हो? कइ लियो। हाँ, ना। मानित है, चलो जीजा हुई तो हंसी मजाक होइगा, बस उतने रखो, उसे ज्यादा ना बढ़ो। कइ लियो ना, पता नहीं कान कहे इतना दिन रहो और नीक लागत रहा, अब तो जात हो। चलो ठीक है, चलो हमरे खिया घूम आओ। तोहरे खिया नाई चला बोला वो। तो वो जवान तो मनसुब्बा गाँठे उ ना होई पाई भाई, हाथ जोड़ी थो का करती माफ की हो, जाइत है, जय राम जी। गुस्सवे लागत है, पहली बार केहू से कहे रहन। चलो ठीक है, अब इनसे कहियो हम बतुआबो न करब।